बहिनी, ई कहाँ जात बाहू हो, बैग वैग लइके? अरे हमार बड़की जिज्जी, का बताई तोहसे बहिनी, एखे हमार जौन बुढ़वा बा, बुढ़वा बलबलाए के बा, बलबलाए, बौरान बा ए समय। दहिजरा के पुतवा बुढ़वा रतिये से झगड़ा फाने बाटे, किचाइन करे बाटे। आई जानू जिज्जी, खाना वाना ना बनावे देस बुढ़वा। वे हमहू कहेला अपन घर दुआर देखत जा, चाहे जहन्नुम डालत जा, अपन लड़का लिए लेके निकल दिया। सोटा उठाए रहा दहिजरा के पुतवा हमके मारे बिना, हमरे माई बाप के चढ़ गया रहा, माई बाप के हमरे गरियावत है। अरे बहिनी, कलुआ सलोनिया कहाँ लेके जात बाटू? अहि रे मोरे मैया रे दादा, अरे बहिनी, ई कवन तोहारे आदत है? अरे बुढ़ऊ कह देहन कि भाग जा, तो तू लड़का बच्चा लेके बैग सैग लेके घर से निकल दू। बड़की अम्मा, मम्मी हमने के मामा किहाँ ले आके जात हइन। हमने कहे ना जाबे, तबो जबरी ले आके जात हइन, कहते नहीं चल। बड़की अम्मा हमके रोक ले, हम ना जाबे, हम ही रहबे। बड़की अम्मा, हम ना जाबे मामा किहाँ। ई कल्लू भैया के साथे खेला, बड़की अम्मा हमके रोक ला। हाँ? चुपाए मार मार के चलत जा, जा। ना उठाए पटक दे, दुनो जने ही निपुर जाबा। जाना नहीं? यह रात जाबा गाँव को पैतरा मारत जाबा, गाँव खोटबा। के बनाई तो इसमें ठुसाए, संझा सवेरे, दोपहर की जा रे। बुढ़ घोगना देही तो इसमें खाना पानी। ए मम्मी, दादी खनवा तो हमने दे थी। ऐ जा दखिनहा बहिनी, का कही, कहतो नाई बनत। तोहरे घर के तो हमेशा चिल्ल पोई, चिल्ल पोई लाग रहत है। तू बूढ़ा बूढ़ा चार बात बर्दाश्त नाई कई के रह पातू। का कहे तोहे बहिनी? हे बड़की जीजी, जितना बर्दाश्त करे ला रहे उतना बर्दाश्त किहे, लेकिन अब ना बर्दाश्त करब जानू। और जब तक हम अकेले रहे, सोचे बर्दाश्त करी, कुल बर्दाश्त किया उनकर सबे के। जौन हमसे भवा तवन हम किहेन, लेकिन अब एखे देवरान आवत बाटिन, हमेशा हमके उलवाए रहत जाए, ऐसे तो हम ना बर्दाश्त करब, ई जान लूहू जीजी। अच्छा कुल बात छोड़ा, पहले ई बतावा सलोनी के पापा का कहेन, का कहत हन वो? ओ का कही बड़की जीजी, न फोनवे उठावत हन, न फोनवे करत हन हमरे लगे। ई अपने माई दादा के लगे फोन करत हन, वही बात बात कही करत हन, हमसे नाई बतियात हन, हमरे लगे कोनो फोन सोन नाई आवत। तो अगर लड़कन रही तो लड़कन से बतुआ ली, अपने माई बाप से बतिया ली, हमसे नाई बतियात हन उतियात हन। कहत हन कि जा तू अपने मन के करत हो तो अपने मन के करा। माई दादा बोलत हन तो उनकर बात रच के तू बर्दाश्त कई नाई रह पावत हो, ऐसे बोलत हन। ये कही कि जा, वो सब जब तोहार साथ छोड़ देन तो हमहू तोहार साथ छोड़ दिए, तोहे जहाँ मन करे तहाँ जा, तहाँ आवा जा, हमसे ना मतलब बा। बड़की अम्मा, हम ना जाबे नानी के घरे। हाँ। अच्छा, अच्छा, सलोनी बिटिया, जिन रोवा, जिन रोवा, चुपाई मार ला, चुपाई मार ला, ना जाही तोहार मम्मी, ना जाही नानी घरे। चला सलोनी बिटिया घरे चला, चला कल्लू बेटवा। ए दखिना, चला तू। बड़की जिज्जी कहे के ना चाहे, घरे रही तो चूल्हा चौका बासन करी तो बनाई खवाई तो दू ठे गोरू बहन, उन्हन के कोयर पानी करी थे, गोबर सोबर उठाई थे, खेती बाड़ी कुल करी थे, दौनी मिसौनी कुल जौन कुछ होता है करत है। कुल काम हमही अकेलवे करत हई, और जौन एखे बूढ़ा बाहिन, बैठे बैठाए खात बाटिन, कानून दुनिया भरे करत हई। और गाँव गड़ी के मोहल्ला में केहू से कहा, तो भतार काटो लोग इहे कहत जाई कि अरे बुढ़वा बुढ़िया के उलवाए रहत हिन हरदमे, के बुढ़ापा हन खिया पहना नहीं पावत हिन, हरदम बोलत हिन। अब के कैसे कहा जाए जिज्जी? अच्छा दखिना चला, चला घरे ही लागे, वहाँ तोरे बुढ़ऊ बताई थे कि बाबा ई का रोज की चाइन नौटंकी फाने रहत है। चला घरे चला। रोज चिल्ल पोई करे रहत हन, नहीं ढेर नीक लागत है। चला बहिनी बताई थे, चला। ए जानू ना जीजी, हम ढेर खाई लेत है, हम चार मनई संती अकेले खाई थे, हमार बड़वार पेट हो गयो अब ना, हम ढेर खाई थे। अच्छा चुप हो जा सलोनी बिटिया, चुप हो जा, जी रो ना जाही तो मम्मी, चला, चला घरे। जीजी ये दू लड़के हमार एकदम नरक कई रही हैं, एकदम जीव हमार गाढ़े में डाल रही हैं। इन्हने दोनों मिला के वजह से हम बहुत मार खाई थे, नहीं तो मार ना खाई बड़की जीजी। जैसे कहा नाई बा जीजी, जेकर मुंह ना देखे कि ओकर पिछवाड़ा देखे, तेकर मनई पिछवाड़ा देखे जीजी। जे पावत है ते जौन मन तौन कह देत है। मैं सलोनी पापा कही, "जा चली जा जहाँ जाए होए।" पहले ऐसे नाई बोलत रहन। अब जब होए तबे हमेशा धमकी देही, "जा चली जा, जा नैहरे हुई रहा।" और यहाँ बाही त सुकून के दुई कवर नाई खाई पावत है। सास ससुर हरदम बोलत रही, जब होए तब उल्टा सीधा बोलत रही, मारत रही हमें। अच्छा चला यहाँ से, चला घरे दखिना, हमार कहाँ मान ला, अगर हमार मान सम्मान करत होबू, हमें कुछ समझत होबू तो चलबू, चला घरे। बड़की जीजी आज तू कहत हो तो मान जात है, नाहीं तो आज हम मानित नहीं, बताई देत है। यही लागे हम नैहरे जाए के नहीं सबे देखाई, इनहु सबे का जान जातन कि केकर बिटिया है हम। हाँ। आ जाए आज दखिनाही, आ जाए घरे लौट के त मारब उनकर हाथ गोड़ छटक जाए। आज ओनहु का जनही दलिद्रऊ क बेटी। आ जाए आज बेईमनवा क बेटी, आ जाए। हमें पहले लौट के देखे आज हम का उनकर करी थे हम। का तू कई लेबा हमार, हैं? का कई लेबा? आई तो गएन। का करबा तू? आई गेला। करा, करा, आप देखा तो आप बताई था जगत के। हे, कलुआ सलोनिया, चल घरे में चल। चल आज इनकर हाथ गोड़ तोड़ के हम बैठाए देबे नहीं। एक जगह के मनई हो जाई। रोज रोज के नाटक ही हमसे न चले। गाँव गढ़ी के मनई तमाशा रोज देखे। ना उड़र के नाहीं आई रहे, बियाह के आई है, समझा? बियाह के लेके आवत गए है, तबे आई है यहाँ घरवा में, अपने से नाहीं आई है, समझा? कैसे ना घरे दुआरे में हिस्सा देबन, कैसे ना हिले देबन, और घरे में ना हिले देबन ना तो वहाँ 100 नंबर पे फोन करब, पुलिस आए, गोड़वा हथवा तोहार तूर के बैठा। बैठाइ देई ना, जेल में चक्की पिसवा, तब तोहर बुद्धि खुल जाए। हम का जान जब हम केकर बिटिया है, हमें ऐसन तैसन मत समझे, समझा? हम बुढ़ाई नहीं सठियान है। अब्बे ही सोटवा से मारब दुइ सोटा ना, तिही मुँह बला दोहर जाबू। हाँ, बतावल राम के मन, ये अपने मन का एकदम होइ गई हैं। पूरे गांव में जाए के तू सारा दिन परपंच करत बाचू, तो इनके साथे एकड़ होइ जाबू दीदी बहिनी करत कहीं, तो उनके साथे ही दीदी बहिनी। हैं? घरे के नाय खियाल बाटे, गोरू बछरू ऐसे खड़ा रहत हन 4 बजे ले, भूखा पियासा, खूँटा प मरत हन। खाना बनइही आधी रात की 10 बजे, दुआरा मोहारा साँझी बटोरी जात है। सारा दिन घर घर घूम घूम के पंचायत करत हिन। अब तोहर पंचायत करवाइब हम, ये तू जान लिहू आज। और ओनहू सरऊ, जौन उहाँ बैठा हन, परपंच रचत हन ना, ओनहू के बताउब। आ जाए पहले ससुर के, ओनहू का जनिही कि हमार बाप कैसन बा है। हाँ। ज्यादा बोला भर ना, बोलिए मत ज्यादा, नहीं तो इज्जतिया उतार लेब वहाँ, ये जान लिए। ऐसन तैसन हमके जिन समझे, तोहूँ पकवाई देब, ये जाने रहे। जौन ज्यादा बोलत है ना, जाए के अपने बूढ़ा के और दू ठे तोहरे जौन बिटिया है, उन्ने बोला, तोहर कमाई नाई खात है, जौन तू हमें आई है बोले, तोहर दिन नाई होता देखे है। ये मर्दे अपने भतारे कमाई खाई थे, जौन कुछ कहे सुने वाला बा हमके, हमार मर्द कहे, तू के होत है कहे वाला हमके, हैं? चश्मा हाउ? का होई गे दादा? काहे इतना परेशान बा? काहे इतना चिल्लपो होत बाटे, हैं? अरे दुलहिन, का बताई तोहसे, ई पतोह मारे से हमके एकदम भूज के धई दिहे बा घरो भरो के। तो गाँव गढ़ी में घूमी अबू मोटका दुलहिन, लेकिन ऐसन पतोह केहू घरे में न पउबू। अगर तू केहू घरे में देखे हो तो तुहूँ बताई दे। न त ये खाना पीना बनावे, बूढ़ा कुल बनावत हिन, खियावत हिन सबके। न ये घरे के काम करे, न बहरे के काम करे, न खेती बाड़ी, न गोरू चउआ के, कुछ नाई करतिन। सारा दिन ये दीदी बहिनी के लगे एकड़ होई के पैतरा मारत हिन, गपशप गपशप करत हिन। न घरे काम काज करे के जिन कहा, खाली बहरे बहरे गलचौरे कहा, गपशप करे के कह दे, दीदी बहिनी के लगे ही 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 करे के कह दे, खूब करही। खाए पिए के दाई दुलहिन सबसे आगे कूदत थरिया लइके। हाँ। हे बुढ़ऊ ठेलाऊ, हम नाई करी घरवा के कमवा त के करत है? कवन भतार काटी आई कई के जात है? हैं? चाहे देर करी, चाहे सबेर करी, चाहे नियाई रात करी, चाहे आधी रात करी, करी त हम ही करी थे ना कि कौनो बाहरी काट कई के जात है। रही बात बूढ़ा के, त जाए के बूढ़ा से पूछ ले कि तोहार बूढ़ा कितना काम करत है। कपड़ा लत्ता धोई थे हम, झाड़ू पोछा बर्तन हम करी, चूल्हा चौका, गुरुआरू बछुआरी, खेती बाड़ी कुल हम करी थे। अपना गोड़ हाथ दबाई, तेल लगाई थे, सेनु टुकली उनकर करी थे, जौन सर सामान रहे हम लियाई के देई थे। तू का करत है, पहले ई बतावा। चुपाई मारे रहा दखिनहा बहिनी, चुपाई मारे रहा। बुढ़ऊ, हम तोहरे गोड़े गिरत हई, हाथ जोड़त हई, एक दाई और दखिनहा के क्षमा कइ दे, माफ कइ दे उनके। दू ठे लड़किया लइके जात रही राही के, त हम ही बोलाए के लौटाए के लइके आए हैं। अब ऐसन दोबारा गलती ना करही, और अगर करबो करही तो तोहार जौन मर्जी करे तवन करिहे, लेकिन ये दाई क्षमा कइ देने, माफ कइ दे। काहे कि हम बहुत होइ गए हैं एकदम परेशान, काहे कि अगल बगल के चार ठे मेहरारू हुआ खड़ी हैं झुंड में, बतकचरा करे हैं, काना फूसी करे हैं, कतौ हुआ दू ठे बेटा ना खड़ा है, काना फूसी करे हैं, सब खड़ा होके तमाशा देखत हन, मजा लेत हन। ये दाई इनके माफ कइ दे, आइंदा दोबारा ऐसन गलती करी तो तोहार जौन मन करे तवन करिहे इनके साथ। तब दखिनहा जाने, हाँ। अरे मोटका दुलहिन, अब तू कहत हो तोहार बात मान लेत हई बच्चा, नाहीं त आज इन्हें हम अपने घरे में हिले न देइत, खदेर के रहित आज इन्हें। अपने ताव में लड़कन लइके, बैग लइके निकली रहिन ना, त जिंदगी भर नैहरवा में पड़ी रहतिन। हाँ, इनके घरे में घुसई तक न देइत, इनका मंसूबा पूरा होइ जाते। का कही मोटका दुलहिन, शुक्र मनावा भगवान इनका साथ देत हन। हाँ, और कुछ नहीं। ए दखिनहा, अब खड़ी होइके मुँह का देखत हो?